गोरिया देले गजोधर के धोखा, गोरिया देले गजोधर के धोखा। हो गोरिया देले गजोधर के धोखा। हरे यार के बोलावे, बतावे ले सोखा, गोरिया देले गजोधर के धोखा। हो गोरिया देले गजोधर के धोखा। हर नून चटावे के मिलल बा मौका। हो गोरिया देले गजोधर के धोखा। गजब होई गए बप्पा। काव, काव कहे? गजब होई गए कि गजब के गायन है? अरे बड़के बप्पा, गाना वाना का मारो गोली। का हो, का भय? अरे बड़के बप्पा, मम्मी का उठाए लई गए। आय, ई तै काव कहत है? मने गुंडई बदमाशी शब्द के उत्पत्ति हमरे लोग किहन है। इतना बड़ा गुंडा हमरे लोग और हमरन के घर के औरतें उठाए लई गए। किसको अपनी जान प्यारी नहीं है? अरे बड़के बप्पा, पुलिस उठाइस है, पुलिस। ई काहे के बे? केहू में से मटर वटर चोराए लिहिन है का? केहू में से साग वाग खोट लिहिन है का? अब बड़के बप्पा, उ तो थाने पर चले के बादे पता चली। चल चली देखी तो, हाँ, अब्बे देख थनवा हिल जाई हमरे पहुँचते भरे मा। चल देखी का मैटर है। साहेब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। साहेब, ये जवन बैठी हई, जेका पकड़ लावा गए है, ये हमार मेहरारू हुए, बहुत सीधी साधी हई साहेब। अच्छा, अब ये तुम हमें बताओगे कि ये कितनी सीधी साधी हैं? शादी मेरी भी हो चुकी है, मुझे सब पता है औरतें कितनी सीधी साधी होती हैं। साहेब, यन्हे काहे पकड़ लावा गए है? आखिर यनके कवन जुर्म है? हाँ, हाँ, अब आए हो मुद्दे की बात पे। तो सुनिए, अयोध्या राम विवाह के मेले में एक सीसीटीवी फुटेज मिला है और ये उसमें नजर आ रही हैं। अरे साहेब, सीसीटीवी कैमरा मा नजर आइब कवन जुर्म है? हाँ, ये भी सवाल तुम्हारा सही है। ये महिला उस कैमरे में एक व्यक्ति की जेब काटती हुई नजर आ रही है। लेकिन साहेब, ये मेलवै नाई गए रही। कल्लू के पापा, हम मेला देखे गए रहन, झूठ नाई बोलब। तुहसे बतायन नाई, हम कहन बताई देबे तो तू जाए नाई देबो, लेकिन हम चोरी नाई किहन है। हे देखो, कान पकड़ित है। अच्छा, तब तो तोहरे लिए जेलिये ठीक है। तू चोरी किहे हुओ चाहे ना किहे हुओ, घर से चोरी गए रही हो, हमें बिना बताए, ई तो सबसे बड़ा अपराध है। सब यही कहते हैं कि मैंने चोरी नहीं की, मैंने हत्या नहीं की, मैंने लूटपाट नहीं की। कोई चोर, डाकू, हत्यारा ये नहीं कहेगा, हमने चोरी की है, डकैती की है, हत्या की है। असल में साहेब, आपका कौनो गलतफहमी भय है। हमरे लोग बहुत सीधा साधा परिवार है। खेती बारी किया जात है, वह खावा जिया जात है, वही में हमरे लोग संतुष्ट है। साहेब, पुरान से पुरान फाइल उलट के देख लियो, हमरन के नाव गांव यक्को एफआईआर, यक्को शिकायत नाई मिली आपका। ऐसा भी हो सकता है कि तुम लोगों की दबंगई के वजह से किसी ने शिकायत नहीं की हो आज तक। साहेब, हमरे लोग आपका दबंग और अपराधी लागित है। हमरन का देख के तो वैसे पता चलत है कि जैसे भुखमरी के ब्रांड एम्बेसडर होई। का रे, तोका चोरी मेला जाए कवन जरूरत रहा? नीक बझाई दिहे हम्मे। झिनकू के बप्पा, हम जात नाई रहन, हम जानत रहन, जान पइबो तो हमार जेब भारू कई देबो। उ तो ललका जीव खाए रही, तब चली गए रहन। कहो, तू वनके दाज धरबू? वनके मर्द सऊदिया कमात है। गलती होई गई है कल्लू के पापा। अब भोगो। एक गिरोह बहुत सक्रिय है मेले में, उसी में से ये उसका अहम हिस्सा है। साहेब, राम हो राम बताइत है, यह हमार मेहरारू हुए, यह मेर ये नाई है। हो सकत है लाल लाल साड़ी केहू और पहिरे रहा हुए। चलो मान लेते हैं कि ये वो नहीं है, लेकिन एक कोई प्रूफ दिखा दो कि ये तुम्हारी औरत हैं। हमें तो ऐसा प्रतीत होता है कि तुम लोग किराए पर आए हो। अरे साहेब, अगर ऐसन बात है तो हम बियाहे के फोटो दिखाई दी। चलो मान लिया कि ये तुम्हारी दुल्हन है, कोई एविडेंस दिखा दो, तुम जा सकते हो। हाँ हाँ साहेब, एविडेंस, एविडेंस बहुत है हमरे पास। हलो, शादी के फोटो देख लियो। ई देखो साहेब, शादी के फोटो। अच्छा, तो इसमें ये कहाँ है? अरे यही हुए साहेब, ये हम है, देखो ई। ये बता, मेरे माथे पे बेवकूफ लिखा है, मेरे माथे पे चूतिया लिखा है? अच्छा ठीक है साहेब, और फोटो देखाइत है, फोटो कमी नाई है। यहमा देखो साहेब। अरे यार, एकदम पगले हो का? कहाँ इसमें दिख रहा है इसका चेहरा? साहेब, ये नहीं हुए, इस फोटो में ये है ही नहीं है। तो अब साहेब, हमरेन के गाँव मा ऐसे फोटो खींचा जात है। शादी बियाह मा दुलहिन शरमात ही, घूघुट काढ़े रहत ही, वैसे फोटो खींचा जात है। अरे यार, इतने भी गंवार नहीं होना चाहिए, कम से कम एक फोटो तो बढ़िया होना चाहिए कि जिसमें दोनों लोग साफ साफ दिखो, ये पता चले कि दोनों लोग पति पत्नी हो। अब साहेब, गलती तो होइ गए, बताओ का करी? चलो एक काम करो, तुम मैरिज सर्टिफिकेट दिखा दो। मरीज सर्टिफिकेट? मैरिज सर्टिफिकेट, काहे दिमाग खराब कर रहे हो? ई का हुअत है साहेब? अरे ई हुअत है भैया एक विवाह प्रमाण पत्र। साहेब, गाँव आँव में ई तो चलत नाई है। अब साहेब, और कवन प्रूफ देखाई आपका? 2003 में हमार शादी भवा रहा। हमें तो लगता है तुम भी हो धोखेबाज। साहेब देखो, सीधी सीधी बात करीत है, 1000 हम दे सकित है, यसे ढेर हमार हिम्मत नाई है। है तो ये काफी समझदार। चलो ठीक है, कोई बात नहीं है। हाँ, बस जो आपने कहा है काम कर दो। ठीक है, कोई बात नहीं है, लेकिन आगे से ध्यान रखना, शादी में एक फोटो तो जरूर लेना बढ़िया सा, जिससे किसी को दिखा सको। अरे साहेब, दूध के जरी बिलार माठा फूंक फूंक पियत ही। अब गलती ना होई, अब हम जान गयन है। सुखवा, चल चली जल्दी, दुई जने काटे खाए। अरे, क्या बोला तू? साहेब, कुछ गलत नाई कहिन है। अबहीं 10 दिन भय है, तो बिजली मा इनके नौकरी लाग गए है संविदा पहिया। तो जेकर जेकर बिजली बिल ढेर बकाया है, उनके कनेक्शन काट देत है ये सब। तो उहे दुई जन के कनेक्शन काटे क होई कहूँ, उहे कहत है। अच्छा, अच्छा, हमें तो लगा किसी की हत्या करने जा रहा है। आप नाई जनतेउ साहेब, इनका आदत खराब है। जब इनके शादी भय, तब्बे गड़बड़ हुअन जात रहा। क्या हुआ था? इनके उहे नया नया उमर रहा, ये बम्बई मा ऑटो चलावत रहे। अब उहे आदत इनके परा रहा। शादी महिया सात फेरा के दौरान जब ये दोनों जने बैठिन, तब ये कहिन अपने दुल्हनिया से, "थोड़ेक और खिसको, एक जनी और आवत ही।" अरे मार घर तिहव चुरकुन बनाई देते, लेकिन बाद मा मामला सम्मगम होइ गए, बहुत समझावा बुझावा गए तब। हाँ साहेब, इनके आदत खराब है। हो, एक दाईं के बात नाई जाना गए, एक दाईं धनतेरस के दिन ये अपने मेहरारू का लइके ससुरारी चला गए। अपने बूढ़ा से कहिन, "हर जगही एक्सचेंज ऑफर चलत है।" हम कहन, "हमहू चली एक्सचेंज कै लाई।" हाँ साहेब, मार के अन्हे भरता बनाई देतिन हमरे घरा वाले, लेकिन हम ही समझायन बुझायन, तब जाए के बात बना। हाँ साहेब, इनका आदत खराब है। 3 साल पहिले के हाल सुनो, हम लड़न प्रधानी। बहरहाल 1280 वोट से हार गयन रहा, कौनो बात नाई है। हारते वही हैं जो रेस में भाग लेते हैं। अरे तो साफ साफ बोलो ना कि चार वोट पाए रहेउ। साहेब, घर मा इनके आठ वोट, लेकिन ये चार वोट पाए रहे। अरे ठीक है, इतना ब्यौरा ना बताओ, इतना समय नाई है साहेब के पास। साहेब, तब हमरे लोग जब लड़ा गए प्रधानी और गवा गए दूसरे गांव पर वोट मांगे, तो यह कहा गए कि ऐसा है, विकास किया है, विकास करेंगे, प्रधानी जिताओ, सब पक्का है, पक्का मिली तुहें। तब गांव वाले कहिन कि भैया हो, हमरन का कौनो समस्या नाई है, बस एक समस्या है, जब केहू के डेथ हुअत है तो अंतिम संस्कार के जगह नाई है। शमशान बहुत दूर परत है, 15 किलोमीटर दूर पर, बड़ी दुर्गत हुअत है ये भैया। तब ये कहत हैं, अब की बार हमरन का जिताओ, हर घर शमशान बनाए दियब। उहे बतिया है साहेब, आदत खराब है। इहे जाने रहो साहेब, बहुत बनाए हैं अपने उमरिया में, नहीं मार के हड्डी गुड्डी चुरकुन कइ देते गौवा वाले। भागा गए वहां से 90 के स्पीड में। मजे की बात तो ई है, सुखवा गिरा, एकर अगवा के दतवा टूट गए रहा। खीस मत बघारो, वैसे ही खून खौल रहा है मेरा। अरे साहेब, साहेब भागो, डाकू लोग आक्रमण कइ दिहिन है। जवानो, पोजीशन लो। सब भाग गए साहेब पहिलवे। हवलदार, तुम पोजीशन लो। साहेब, कांस्टेबल होई, हवलदार नाई। चिंता मत करो, अब की बार मैं तुम्हें हवलदारे बनाऊंगा। हाँ हाँ, बढ़िया चीज मिल गए। कलुआ दिवलिया मांगत रहा, खरीद नाई मिला रहा, इहै दइ दिया, पटाखा उटाखा दगाई। अरे, तूने पुलिस वाले का बंदूक चोरी कर लिया? रुक जाओ, मैं तुम्हें बताता हूँ। अरे बाप रे बाप! अरे साहेब, पहिले आक्रमण से बचो, बाद में इनसे निपट्यो। यनके तो जनते हो, आदत खराब है। हे निरहू, यही आक्रमण मा सन्हे से खसक लियो, 1000 बच जाई। साहेब बचो, हमरे लोग चलित है, यनके तो जनते हो, आदत खराब है। अरे, ये लोग कहाँ गए? हवलदार, ये लोग कहाँ गए? साहेब, एक दाई कही कि 10 दाई कही, हम हवलदार नाई, कांस्टेबल होई। अबहीं तक खाली वही कै, और अब तोहरो आदत खराब है। अब हंसो ना, वीडियो अच्छा लाग हुए तो कमेंट कइके जरूर बताओ। वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। और जे लोग गोंडा कार्टून चैनल पर नया हो, पहली बार देखत हो, चैनल सब्सक्राइब जरूर कइ लिया जाओ। आप लोग के इतना प्यार मिलत है, इतना दुलार मिलत है, इतना सपोर्ट मिलत है, आप लोग के बहुत बहुत धन्यवाद। ऊपर वाले से यही प्रार्थना है कि आप लोग हमेशा स्वस्थ रहें, व्यस्त रहें और मस्त रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।